अरे हमार करेजा, मानि जाओ, मानि जाओ, हमरे गाँव का उखड़ी हुए। आखिर में काहे ना दुई कदम और घरा रह गए तू चलत हियो। ऐसे गोड़े बड़े में गड़ल करत है, एका कती नहीं डराए के चाहिए। हियाँ हमरे लोग बचपन से सधा बधा है यहीं में। सारे का जो झाड़े फिरे आवा जाता, ऐसे लाते लेके दबाई दिया जाए, जब घास फूस बैठ जाए तो कइ दिया जात रहा। चुतरौ गड़हू नहीं पावे। हम कह रहे हैं कि तुमको और कोई फ्रेश रास्ता नहीं मिल रहा था? एक बात दोनों कान खोलकर सुन लो अपना। झाल झंखाड़ से लेते हुए तो तुम अपने घर को लेकर चल रहे हो, लेकिन जितनी प्रॉपर्टी तुम कहे हो कि तुम्हारे है, उतनी प्रॉपर्टी अगर नहीं रहेगी तो मैं तुम्हारे घर टिकूंगी नहीं। दिल्ली जैसी इतनी अच्छी शहर छोड़कर आई हूँ तुम्हारे साथ। एक तो मैं थक गई हूँ और यहाँ बैठकर 1 मिनट रेस्ट भी नहीं कर सकती हूँ। इतना यहाँ कुल पत्ते उत्ते गिरे हैं सूखे, पता नहीं कौन सा ये बांस है। अरे यार, केतना बताई तुहैं, बांस नाई हुए, ई वही सहरवन जौन मीठा मीठा रसा पियावत रहन तुहैं, नेबुआ वगैरह, पुदीनवा अदरकवा डराई के, उहे हुए, गन्ने का रस। अच्छा अच्छा, ऐसी लकड़ी से रस निकलता है? हाँ हमार ब्यूटी, एक लकड़ी की सुनो कहानी, इसमें छिपा है मीठा पानी। बुझो का हुए? पता नहीं। अरे पता नहीं कैसे? गन्ना। देखो, तुम्हारे नजर में ये लकड़ी और बांस दिखात रहा, ठीक है, और इसमें छिपा है मीठा पानी, यानी कि रस। तो देखो, एक लकड़ी की सुनो कहानी, इसमें छिपा है मीठा पानी। वाओ, यानी कि जो जो चीजें शहर में एंजॉय करती थी उसको एकदम यहाँ आंख से देखने को मिलेगा ना। इसका जूस वहाँ पीती थी और कहाँ आकर पूरे खेत में ही खड़ी हूँ। हाँ, अभी एक से एक चीज देखबू। हऊ जौन चिपिसिया खाए लू पैकेटिया वाला लाला खवावत रहन, वह कुल के खेती हमरे लोग के घरे होत है। या मोड़ी मोड़ी छोरी छोरी आलू निकरत है, दुई दुई ट्रक। वाह, पोटैटो, पोटैटो चिप्स तो मुझे बहुत पसंद है। हाँ, तो अभी घरे चल के देखो, हमार बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, अम्मा, अम्मा हमार, अरे पूछो ना, खूब चिप्स काट काट उसिनै ली। उसिनै ली? अरे मतलब बॉयल करै ली, उबालै ली। रोज चाहे छनिया खाए मिली और घर ही सरसों तेल होत है। वाह, मस्टर्ड ऑयल। अरे इतना इंग्लिशिया तो हमरो ना आवा। क्या क्या क्या? हाँ हाँ, वह तेलवा, तेलवा, सरसैया के तेलवा, रोज वही छनिया पपड़वा। यही सब तो मजा लेने के लिए आई हूँ गाँव में। तरस गई थी गाँव देखने के लिए, तो सोची क्यों ना गाँव के ही लड़के को पटा के शादी कर लूँ। वरना जानते हो, मेरे मम्मी पापा तो मोहल्ले में ही मेरी शादी तय करने वाले थे, लेकिन तुम कहे कि हमारे यहाँ 60-70 बीघा खेत है, तो मैं सोची क्यों ना चलूँ एंजॉय करूँ। हाँ, तो एका जान लो, हमरे घर में इतना नौकर चाकर है ना कि तू जी भर आराम करो। ये हमार बड़की माई, मझिलकी काकी और ये हमार अम्मा, अम्मा, छोटकी काकी, की आजी वाजी, चाची वाची, जितना केहू ही ना, हमार कोयली भौजी, मोयली भौजी, ई सब दतुला तुला बुआ हुआ, सब तहार नौकरे रहिहैं वहाँ। वाह, यानी कि ऑल टोटली पूरी फैमिली तुम्हारी, सब मेरे नौकर। मैं तो लाखों में एक चुनी तुम्हें। मुझे तो बस आराम ही चाहिए। जानते हो, मेरी शादी जो हम मोहल्ले में मेरे मम्मी पापा तय किए थे ना, वो जो मेरी होने वाली सासू माँ बनती, वो बड़ी खड़ूस थी। आते जाते उसको देखती रहती थी, कभी ना कभी मिल ही जाती थी। उनके यहाँ अगर जाती ना तो रोज बनाकर खिलाना पड़ता उनको। हाँ, तो हम यह कही था, हमार ब्यूटी, तो हमरे ही घरे रोज करो ड्यूटी। जस तहार नाव है, सही मा वैसे तू ही। तो ब्यूटी का मतलब ही होता है सुंदर। मैं बहुत खूबसूरत थी, तभी तो मेरे मम्मी पापा मेरा नाम ब्यूटी रखे थे। लेकिन हमें कैसे पसंद किए रहू? अरे कह नहीं रही हूँ, जब तुम कहे कि हमारे यहाँ इतना खेत है, मेरे यहाँ दिल्ली में मैंगो खरीद के आता है तब खाती हूँ। तुम्हारे यहाँ तो पेड़ से ही फ्रेश फ्रेश तोड़ने को मिलेगा ना। तुम ही कह रहे थे झूठ मत बोलना। हाँ। हाँ हाँ, तो भी तो बगीचा उगीचा कुल घुमाई देबे, एको बात नहीं गलत है, लेकिन बस टिहटियो हमरे सथवा। चलो बस थोड़े दूर और घर रह गया है। तुहें का पता है, तू हमरे नसीब मा लिखी रहू, यही मारा हमरे दिल मा आए कि अब की हम चली दिल्ली कमाए, घर से घर हन कचाए। इतना शादी लागे, इतना शादी लागे, इतना बरदेखुआ आवे, लेकिन एक सारे ना जल्दी तय करें। ये क्या बरदेखुआ? अरे चलो, तू गाँव का भाषा इतना ना समझबू। अब हर मुँह करो, मुड़ो, चलो घरे पहुँचो। अब भाई देखो, तुम्हें देखते तो हमरे यहाँ सब खुश हो जाई। हाँ, नहीं तो सारे का बरदेखुआ करे तो बरते रहे, इतनी सुंदर मेहरारू मार लान। क्या क्या? थोड़ा तेज बोलो। अब तेज वेज नहीं बोलने का, चलो। अच्छा, सच में तुम्हारी फैमिली वाले देख के हमको खुश हो जाएंगे? लेकिन अगर नहीं खुश हुए और हमको वापस कर दिए तो मैं अब अपने घर में जाऊंगी तो मेरे मम्मी पापा हमको जिंदा जला देंगे। हाँ, तो ही ना ते कही, हियाँ पड़ी रहो। अब अपने यहाँ शहर वहर में जाए नाव ना लिहो। नहीं जिंदा जलाओ कहा थी कि मैंने तुम्हें दिवाली में चुनवाई दी है। हाँ, ये तो है, लेकिन मेरी क्या गलती है? मैं तो अपने मम्मी पापा से कहती थी कि गाँव में शादी कर दो, तो वो लोग कहते थे कि बचपन से शहर में पली बड़ी हो, गाँव में नहीं रह पाओगी। इसलिए जब दिल्ली में तुम मुझे मिले तो मैं तुम्हारे साथ हो ली। अरे तो हमहू तो तुम्हें पावे कत्ती टेम्पू चलान दिल्ली में, ना हमरे टेम्पू में बैठती ना मुलाकात हुआ। अब चलो घरे ना, चलो वहीं खड़े खड़े कुल बतिया लिया जाए कि चल के अपन मुखड़ा देखेबू हमरे घरे सबका। सब हमा बहुत हल्के में लियत रहे, अब खिसियाए घर भर, लाए तो कलुआ। तोहरे आगे हमार ललको काकी फेल ही। ये कौन है ललका काकी? अरे, नाव ना लियो, नाव ना लियो। बड़की माई के बाद हमार मझिलकी काकी, ललका काकी जानियो। ओहो, क्या नाम है, कैसा कैसा नेम है। अरे चलो तो, चलो, गाँव देहात में ऐसा रहता, चलो। ठीक है, तो मैं जानती हूँ घर का रास्ता, जो चलो चलो कर रहे हो, पहले आगे अपना बढ़ो तो मैं बढ़ूँ। वैसे भी इतना थक गई हूँ। अरे चलो हमार करेजा, तहार गोड़ वोड़ कुल दबाई देब रात में, काहे घबरात हो? बस केहू से बतायो ना कि हम दबाई था। ई गाँव देहात हो, हियाँ हमरे अम्मा अम्मा सब बुराई मनिहैं। ठीक ठीक, तो किसी से नहीं कहूंगी। हाँ तो चलो। है कजरा मोहब्बत वाला, अखियों में ऐसा डाला। कजरा तो ले ले समर जान, हाय रे हम ओकरा कुर्बान। दुनिया है हमरे पीछे, लेकिन हम सबके पीछे, अपना बनाई लियो हमर जान। हाय रे हम सबके कुर्बान। अरे दादा हो, यह पथरे पे चलत चलत तो जीव जान एक होई गए। बाकिर तो वाह, दुई कोहड़ा और बचा है। कहियो आई चुप्पे सती हो तू रे। यह साइड पाकी गया खूब लाला लाला। ये तो कहो यार जंगल एक बार के आवत नाई हाली कि बचा रहा। लाओ झट से चली जानी, कोनो देख लीहे तो चली अइहैं, जता यार तो तूरी लीहे दोनों। अरे दादा रे दादा, ये मोरी मैया, अरे बपई, ई कलुआ कौने लावत है? अरे दादा, ये भाई एक महीना दिल्ली जाए का हुआ त है। हो एकरे साथे कैसन मेहरारू आई गए। का बताई, लाओ ऐसे जाबे न करी, चली जाई फिर यही राही ऐसे कटनी कटाक। अरे मोरी मैया, गजब का सुंदरता है दादा। ई करेठवा सथवा कैसे आई आती? सथवा में बई गवो है। अब भागो दादा होई, चली घरे। ई काव कमाए धमाए होई जब एक महीना बाद भाग गया। हमें तो लागत है ग मेहररुए कमाए ला। ब्याह गौन तो होत ना रहा, कुकुर कवा तो पूछत ना रहा का। बकिल तो अगर मेहरारू लाए होई और सही में यही के मेहरारू होई तो बहुत है सुन्नर रही, कुछ भी हुए। इससे पहले कि कलुआ पहुंचा, लाओ पहुंच जाए दन से घर। चलो यह तना बचा है, इहो ढोई लिया जा, कहो ललका जीजी कुल 10 खेवा और होई कंडवा नहीं। हाँ तो और कितना है ये, 10 खेवा है ये। अभी ना हमें तो ढोवा जात, जनो मने ढो ढो तो इतना बचा। हे, हो देख रे, या तो यार हो देख, बड़की जीजी दौड़त आवत ही। हे हाँ दादा फुरे, ये तो गए रही दादा पथरवा करिया, वहाँ जंगलवा में से कोहड़वा तूर है, जौन तड़िया रही तीन ठौरा फरा है। तो काहे भागत है कोहड़वा का कहीं? गजब परी जा, थक गए दादा दौड़त दौड़त। अरे माई हो। अरे हे हमारे जीजी का बता दादा, काहे तना दौड़त कोहड़वा का कही? हाँ जीजी कुछ काट ली, कुछ दौड़ा का मने खदेरत रहा का? अरे नास भाई लोग, आई था, लगावे दियो, तब बताई था। ओए सांप ही था। कहाँ बे जीजी लायो कोहड़वा? अनास भतू तो कोहड़वा के पीछे परी हो। लान घरा धरन, अब चलो बनी तब ले लियो। पहले तो जौन जरूरी है तो बताऊ ही नहीं देती हो। है हमारे जीजी का जरूरी है, बोलो जल्दी। हाँ दादा जी, अटका है। अरे कलुआ रे, कलुआ गए ना रहा दिल्ली कमाए। हाँ, हाँ, हमारे जीजी होई गए कुछ हमरा कलुआ का दादा। हाँ, होई गए जीजी कलुआ। चुप रहो, रहियो लोग, कुछ नहीं होई गए। अरे मेहरारू ला, अरे मेहरारू। हाँ रे मोरी मैया, करिस दखिनहा के लड़का कांड। अमने हम सिखाए रहन का जौन ऐसन कहा कि करिस दखिनहा के लड़का कांड। देखत हो जीजी मने कवन हमार गलती है हो? अरे दादा, केहू गलती नहीं है, चुपाई मारो। कुकुर कौआ वैसा नहीं, ओका पूछत रहा, बर देखो आया, लौट जा, ओकर सकल देखी का है। ओका कलुटवा के पूछत दादा, उ मने करियम करिया दादा, असिल सुरुखा है। लइया नहीं बा। ए, हमारे जीजी, अच्छा, कैसन ही? पूरा कहो जीजी, क्यों ना पूछत रहा दादा। अच्छा, हे ललका जीजी, बड़की जीजी बड़ी बड़का हुआ कह दी तो कह दी, उनका सहेली हैं। बकिर तो तू इतना नहीं हमसे बड़ी हो कि तू जौने पा जौने कहो। हाँ, काहे? बड़की जीजी आई पहले बियाही के, तब हम आए, तब तू आयु, तू सबले छोटी हो, हम तुमसे बढ़िया नहीं हुई का? बड़की जीजी कम से कम हमसे 10 साल के बड़ी हुई है, और तू कुल मिला जुला कहूँ 100, 150, 200 साल के। ओ तेहो केतना लम्बा? अरे उ कम से कम तू 2 साल, 1.5 साल बस, तना बड़ी होबू। अरे तो तोहरे तो उमीर जोड़े लागी, हियाँ पतो है आया लड़के बैठा ली। हाँ, ही जीजी हम ओकरे मारा बोल दिया ना कि जैसे तू कह दियो तो कह दियो कि करिया करंगा लोग का क्या पूछत रहा, बाकी तो लड़का जीजी है तोहरा आवत ही। तो अब केतनो हो तो कलुआ हमार बेटवा हुआ, अपने कनवा के काना कहा था। हाँ, तोहरो बात सही है, अपने कनवा के काना नहीं कहा। बाकी तो छोड़ लकड़ी कंडा, अब आज ना कुछ ढो ढाओ। जौन ढोई तौन ढोई, चल के पाछा तैयारी करो ना, अरे बहुत सुंदरी बाई है। अरे ये लड़का जीजी सुंदरी आवत थी, तोहरो रिकॉर्ड तोड़ दीस। अरे हे देखो, एन्ने एको लोटा भी पतोह खाते पानी नहीं पाई, घमंड एतना ऊपर। कहती तोहरो रिकॉर्ड तोड़ दीस। हमार सुंदरता देख के शुरू जरत रही। अरे अब का सुंदर जे आवे तो यह कहबू तोहरो रिकॉर्ड तोड़ दीस। सुंदर तो वैले रहन हम, एमे कौन दुई राय है? का कहत है? यह देखो, जान पड़ा था कमन हम एन्हा लाठी मार देहन बड़की जीजी। और दादा तोहरे लोग हरदम लड़ाई करई थी। कहीं पार्टी चल के जल्दी चलो, एक जन गड़े में पानी भर ले, ये सुबह बोलता है, ये का बोला, ढकिया मोनी बिछा के दे रे, चल पाची के घर में ले चल। नहीं नजर आए, बाहर आई जाई। अरे हमारे जीजी तब तो दिल्ली से हेर के लाए, कैसे लाए पाए? हमारे खुशी के बतिया नहीं निकला था हमारे जीजी। कहो जीजी, एकदम सही हेर के लागत ही। हाँ, हाँ, ये देखते बउरा आई गन। अरे वो मियाँ के झलकती बा सुंदर, यो साड़ी पहनवाए बा कलुआ। हाय रे दादा, अरे हमारे जीजी बड़ी संकारी देखाती, तो कहा जीनिस उनिस पैंट नाई पहन का ही ना। तब तो कट गए, हमारे जीजी अपने घर में सही हेर के पतुआ है आई गए। फुरई रे हमन के गंवार रहन, पतोहिया से मारा टावा पढ़ी लिखी तब बनी नहीं। तब और कहो देखो कोयली मोयली है घरे नहीं बदला। कि तो हमरे बड़कुए भी यही कला रहा कि तो तुरंत दखिनहिया कलुए लाए। हमारे जीजी। अच्छा तो जल्दी ना कर। चलो हमारे जीजी चलो, हम तो बहुत खुश भयन। हाँ तो हट कही था, भाग भाग चल जल्दी से इंतजाम करके घर में कहियो। अहे जीजी गंवा गढ़िया कुछ कही था, या लेवे डरवाई। आ का कही क्या? लब हमारी जात कल चल रही तो डर पड़ी है। जाए औरो केहू घर का लड़का से सहियर का लड़की लई आवे, अइबे नहीं करिहा, लई आवे का तो जानी। और का हमारे जीजी तो हमरे कलुए खाली गुन रहा ना। हाँ। कैसे जाने रे बड़की माई, मझिलकी काकी और अम्मा कि हम मेहरारू लेके आई थे? हम नहीं समझ पाए इतने देर में इतना टंच व्यवस्था। अरे हे रे बाबू, गरहन कोहड़वा पथरवा का लंगिया तू रही है जंगलवा महिया। हम ही तो देख के आयो, जनायो, अच्छा से तैयारी कई है तीनों मिली मिल का। ए देखी ना, मने ऐसे झूरे झार पतुआ घर में उठाए ले चलबू। अरे तनिक कुछ एकटवा गाय बजा के सब कह दियो, मने देखती हो। हाँ, हमारे जीजी, अरे हम तो सकलिया देखी के बौरानी है, तो गाओ बजाओ कढ़ाओ। सकलिया तो नहीं खाइए तो का कहे खा। हाँ, हमारा लड़का जीजी, तई गवा गा हमरे लोग कलुआ लइया सहियर के। देखियो, तू डरात रह्यू। वाकई में डरे थे, हमें नहीं मालूम था कि सच में इतने अच्छे अच्छे नौकर घर में हैं। हम तो सोच रहे थे कि अगर कोई कहेगा कि वापस ले जाओ, वापस ले जाओ, तो मैं अपने घर में जाऊंगी तो मेरे मम्मी पापा तो मुझे मार ही डालेंगे। यहाँ तो मेरी इतनी इज्जत हो रही है, आरती उतारा जाएगा। अरे वाह। अरे चुप रहो, अरे नौकर ओकर ना कहो। अगवा जौन हई, ये हमार बड़की माई हुआ, और हमार मझिलकी काकी हुआ, और सबसे पीछे जौन खड़ी हुआ हमार अम्मा, यानी कि तार सगी सासू माँ। ओह my God, तुम ही तो कहे थे कि मेरे घर की सारी औरतें तुम्हारी नौकर बनी रहेंगी। हमार कहे के मतलब है सेवा होई, लेकिन तो इनके लोग के मुँह नौकर नौकर ना करो। ठीक, ठीक। ए ललकी, ये तो हमरे लोग का नौकर कहत ही रे। हाँ, हमारे जीजी, हमहू सुनेन हा। अरे का हो जीजी, और ललका जीजी तू ना कढ़ावत हो। और देखो कस दखिनहा सुन के बहिर भई। जान पड़ता जैसे एक सुनबे ना की इतना खुशी। चल ना रे, जतन हमरे लोग का नौकर उकर बनाइस, चल ऐसा ऐसा गाना गावा जा ना कि यहीं खड़े धसी जा शर्मा। हाँ, हमारे जीजी करनी बनाओ। कढ़ा, कढ़ा, कढ़ा ललकी, वह गनवा कढ़ाओ जौन फेमस भय रहा, गैया गावा गए रहा। अरे हमारे जीजी तू कढ़ाओ, तू बड़ी बड़कवा हो। कढ़ाओ तो कढ़ाइबे कर, कोनो डरात हई, काहे नौकर कहीं। हाँ तो, हाँ तो, हरिया माँ कह के कढ़ाओ हम पुरियाई। ये लोग फटाक से 1 मिनट में मेरे मांग में सिंदूर भर दी, बिंदी लगा दी, झुमकी पहना दी। उसमें तो 1 मिनट देरी नहीं की। अब देख रहे हैं मुझे घर में अंदर ले जाने में इतना देर कर रही हैं। अरे रुको, रुको, 1 मिनट, गाना वाना तनी भर रसम होता, पूरा होए दो तब चलबू। ओके। अरे करत रहलू कमबोर्ड मा लैटरिन, यहाँ खेते मा करे जइबू, रियाल पाकी चलौ दुलहिनी, बड़ी सुन्नर हिउ लपकी चलौ दुलहिनी। वहाँ 1 मिनट मा निपटत रहलू, यहाँ खेते खेते दावे हेरबू, रियाल पाकी चलौ घर में, बड़ी सुन्नर हिउ लपकी चलौ घर में। अरे हे ललका जीजी, बड़की जीजी, तनिका सुतारिया गाओ। काहे? दुनिया के ब्याह होने में दुल्हन उतारत के एका गान कहूँ दुनिया सुपर ही। तोहरो मुँह गाय जाई। गौतू ना तोहरो पतोह आई तो ऐसा गाय। अरे, ये कैसा गाना हमारे ऊपर तुम लोग गा रही हो? एक तो ढंग का देख रहे हैं, कोई साड़ी नहीं पहनी है, इस तरीके से इन लोगों का पहनावा ओढ़ावा है, इस तरीके से दिल्ली में गली गली में झाड़ू लगाती हैं औरतें। अरे, सब्जी बेचने वाली तो इन लोगों से मेंटेन रहती हैं वहाँ। अरे, ऐसे बोलबू, ऐसे बोलबू तो पापा कह दिया लेके जाओ, तो कहाँ लेके चलब हुआँ दिल्ली हम? तार बाप महतारी हम पहिए तो मारिन रही हैं। तो हमको क्यों साड़ी पहनाए थे? हम जींस पैंट टी शर्ट में आ रहे थे। अभी गाँव है यहाँ, ऐसे पहने परी। देख लो, हमरे बड़की माँ, मझिलकी माँ, हमरे अम्मा उम्मा कैसे पहने ही। उनके लोग से तो 100 गुना नीक पहने हो कि नहीं? कुछ पावे कत्ती कुछ खोवे परत है, मानो। अब गाना वाना कत्ती बुरा मत मानो। ई देहात वाहात का गाना ऐसे गाए जात है। यह मेरे दुल्हन उतार के घर में जात ही। ठीक है। हे बड़की माई, मझिलकी काकी, हम माफी मांगी थे इनके तरफ से। अब ये शहर वहर मा से आई, उतना गाँव कुछ जानती ना आई। धीरे धीरे रहिए तो कुल जान जाइए। अरे तो बाबू, कौनो बात ना है, हमरे लोग कुछ कही था कि हमरे लोग तो गनवे गाक सुख करी था। और गाई, हमारे जीजी पूछे का है, गाओ, गाओ। नहीं, नहीं, रहे दे, रहे दे रे बड़की माई ना, अब ना गावा, अब आगे के रसम दिया को। बहुत थक गवा गा हमरे लोग। हाँ भाई, रहे दो, लड़किया थका है ना जीजी, ले चलो घर में। तब ऐसन करू रे बाबू, यही जौन मौनिया ढकेवा धरा बा, हमारे गोड़वा डारत डारत आगे बढ़, पीछे पीछे दुल्हनिया। ठीक है, सुनो, आगे आगे ये जौन ढकिया मौनी धरा, हम गोड़ धरब, हमरे पीछे पीछे के एक ठो जब खाली हो जाई तो तू धई का आयो। ओकरे बाद जौन आगे कलसा है, ओका गोड़े से गिराई दियो, तब घर में चले हो। नहीं, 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 बिल्कुल नहीं, बिल्कुल नहीं। ये कुआं जैसा पता नहीं क्या छोटा छोटा रखती है, इसमें मैं पैर कैसे रखूंगी? गिर जाऊंगी कि नहीं? ये मोटी औरत तो और एक एक रसम निकाली है। अरे चुप रहो, चुप रहो, मोटी औरत ना कहो, तार बड़ी सास हुआ है, और जौन बिचौ ही मझली सास हुआ है, सगी सास पिछमक हुआ हमरे अम्मा, कई बार समझाई। ओ मोटी सासू माँ, मैं इसमें नहीं चल पाऊंगी। हाँ रे दादा, रे दादा, अरे करे कलुआ, अरे हमा का कहती बरी है, ये तो हमा मोटी मोटी कह के दुबरावा डारी। सेम, जब बचपन में रामायण देखती थी तो उसमें त्रिजटा ऐसी थी, शकल भी मिल रही है, बदन भी। और तो और जूड़ा भी। अरे हे ललकी, ढेर इज्जत हमरे उतारत ही रे, देख हमें तिरजटवा और जटवा बनावत ही रामायणवा में की। हे हमारे जीजी, अब सहियर कहियर कहो ना, कुछ बूझत ही तो कुछ सहे ही परी। हे हमारे जीजी, हम माफी मांगी तो पतोहिया को से धीरे धीरे सिखाए पढ़ाई दी अब ना। हाँ तो सिखाए पढ़ाई दियो माई। बताओ, मने अपने सगी सास का छोड़े बा, हमें जौने पावत में तौने कहती बा। अजीबो गरीब इत्तेफाक है, जो पीछे एकदम खड़ी हैं, जिनको सगी सासू माँ, सगी सासू माँ करके हमेशा समझा रहे हो, उनके सर से तो एक बार भी पल्लू नहीं सरका। लग रहा है जैसे फेविकोल का जोड़ है। मुझे सर पे अगर ढकने के लिए कह दिया जाता तो दसों बार मैं संभालती अब तक। अरे दादी, ये तो जौने पावत ही तौने कहत ही, बकिर तो कौनो बात ना है, सकलिया तो है। हाँ, ऐसे जौने पावत अपने सास का कहो। हाँ, हम ना कुछ कहो। कुल ठीक हो जाई, कुल ठीक हो जाई बड़की माई, मझिलकी काकी, अम्मा, केहू जनी टेंशन ना लियो। धीरे धीरे सीख लिहे और देख लियो तोहरे लोग से जमाई लागी। पूरे रे दुल्हनिया, हमरे लोग का इंग्लिश उंग्लिश बोला सिखाई देबे बढ़िया। हमरे लोग का इतना स्मार्ट बना देबू कि अपने नैहरे जाई तो अंग्रेजी बुकी। हाँ रे पतोहिया, जैसा त इंग्लिश बुकत है ना, वैसा हमरे लोग का सिखाई दिहे। ओके। हाँ, देखियो, तोहरे लोग का बात मानी। कहाँ मानी, काहे का कहत ओके? अरे काकी, ओके कि मने ठीक है, अच्छा। हाँ रे बाबू। हाँ। या ललकी दखिनहिया, कोके का मतलब जानत है? अच्छा, ठीक है। हाँ, हमारे जीजी, जीजी, पतोहियो कोके ही ना? हाँ रे। चल पतोहिया चल, ढकिया मौनिया गोड़वा धरत धरत चल, अब हम संभार लिया। तै पतोहिया हमरे लोग का इंग्लिश सिखाइबे, ओके, तो तहूँ हमरे लोग के लिए है, ओके।